ऐसा है ना कि जेकरे घरा चलित है, वो बहुत कंजूस मनई है। अच्छा। ओकर नरेगा में हम लिखवा देना नाव, तो उनसे कहना 500 से तू ले लीन करे, बाकी जौन आवा करी हम्मे दे दीन करे। और वो कुल हजम करबे हैं। तो वो देख नहीं कहा थे का? पैसवे नहीं देख कहा था, फोन मिलाए थे, उठौते नहीं है। तो चलो घर। और वो हम्मा इरा गेरा समझे, हम बहुत हरामी प्रधान है। चली थे उनके मुँह मूती थे वाला के। हाँ, घरा वही है भाई, सुबेरा का। हाँ, तो सुबेरो सुबेरो चली थे, उनके बताई थे अब हम। फोन मिलाई तो फोन ना उठावत है, बताओ, उनके नरेगा में नाव लिखवाए देने, 500-500 उनके घर के चार मनई पावत हैं। हाँ। और तो अपने आप का बहुत बड़ा नेता समझत हैं वो। तो उनके बताई थे अब हम। हाँ, यह है तो भाई। उतरो। देखा था कितना बढ़िया से आराम करत हैं और फोन करे सारे, तोर फोनवा बहुत जरूरी है का? का हो प्रधान, का हाल? हाल का मारो गोली, तोर फोनवा काहे नहीं उठत रहा? तो इतना गरमान काहे हो? कहाँ रहे हो, बतइबो? कहूँ रहे ना। कहूँ फोनवा रहे? काहे हमार उठाव रहे? मारे हमरे दिन लीन खात बाटे, हमरे फोन नहीं उठावत हो तू। अरे मजे से बोलो, कान फाड़े डारत हो प्रधान तू हो। देखा तो अब्बा के सार झपटियाई दे बब्बा हम। लागत है हरामी है सार। दिमाग उमाग खराब है, चमचा तो ना हो इनका? हाँ, वो चमचा हो तो का करबो? तो चमचा हो तो चमचा नहीं, आज बैठा रहो, प्रधान से हमार बात होती, तू के हो बीच में बोले तू कहूँ लड़ऊ हो? तो तू कहूँ लड़ऊ हो? वालियो यार, मने मौचक प्रधान हो, तुम लड़ऊ ना हो। हाँ, तो होबो प्रधान। 5 साल बाद देखा प्रधानी गिरी तोहार। यार, प्रधान बहुत तो हमें कहाँ रहे हो, बताओ, कवन, का बात है? पैसा जो नरेगा वाला। किस पैसा? जो निकाल के कलिया लेके मने हमें कमा के दे गयो है? मने तोरे घर भर सबके नरेगा में नाव लिखवा रखो, दिन काम नहीं करे जातो, पैसा पाओ तो महीना टू महीना तो ओकर पैसा दियो हमें तो ना। कमीशन लियत हो ओकर तब दियत हो, ठीक है? कमीशन वही ले और तू नहीं दियत हो, सरकार दियत थी। तो कमीशन लिया ना, हमार कमीशन दियो। हाँ, तो अभी निकाले ना है, निकाले तो ले। 7000 रुपया निकाल के काल लेके आए हो, मम्मी के 500 तू लियो, बाकी पूरा हमें दियो। बॉल हमारा एक करे। एक बात बताई प्रधान, गरमाओ ना ज्यादा। तो का कह लेबो हमार? कहीं कुछ ना पाए, 5 साल बाद अइबो यह चाटे मोहरवा। तोहरे सब हमार चाटत हो, हम नहीं चाटत। हाँ, हाँ, तो अभी दिखा लियो गर्मियाँ, ओकरे बाद में पता चली। उहे मने हो कैसे दारू मुर्गा दिखाए, कुकरों घर दौड़त चला आई। अरे, अब वो जनता जानकार होई गई, अब ना समझो, ठीक है? तो पैसा दियो ना, दू थोपे लगा दे। प्रधान के पैसा तो निकाल के दे दियो, बात फिर कहें तू ना बोले बीच में। यार, बोली का है ना, नहीं। सही है तो सही है। हम तोहार यार हुई, दिमाग खराब है, अभी बित्ता भरे को बित्ता निहायत रहो। यार, बित्ता निहायत का बोलत हो? हाँ, तो तू चुप रहो, प्रधान बोलत हैं। तो पैसा दियो। देखो प्रधान, बात ऐसन है, अभी पहुँचते तू गरमाई क्यों जुरते है? हाँ। ठीक है, ई नाई पूछो का हाल है, का नाई है, पैसा लाए ना हाल प्रधान। तार का पूछे, हमारे रिश्तेदार हो का? सुनो, सुनो, पैसा लाए ना, हाँ। पतुआ के तबीयत खराब रहा, खर्चा होई गए। अब जब अब की आई पैसा, तो वहाँ में से ले लियो तो कुल काम करो, इनका साइकिल उठा ले चलो, और जब पैसा आई तब साइकिल ले जाओ। ई का हो प्रधान, ई कौन जबरई हुए तोहार? तो रोटावेटर उठा ले चलो इनका हो। रोटावेटर, रोटावेटर लाल ले चली थे। ठीक है, तू ले जाओ। हाँ। अबे तो हम जानो ना है, ले जाओ, जाओ, ले जाओ। लेकिन एकर ले कैसे चलबो हो? नहीं, नहीं, लाओ, लदा दी, कन्हौ लिहा जाओ। तो एक काम करो, पहले साइकिल ले चलो, पहले लदवा दी। ले जाओ भाई, तो हमें जानो ना, अब देखो। अरे तो जवान एक देखा ए प्रधान, कल यहाँ जांच लगवाए तोहरे ऊपर, तो हो कौने हवा में? अरे यार, जांच सब खरीद लिया भैया। हाँ, तो ठीक है, खरीदो तो देखा। बड़े आ जा, ले चलो। ठीक है, ले जाओ। चोरी केस में ना फंसाए तू हो, तो बताओ। चलो। चलो। देखा। ले जाओ। उखाड़ ले। बड़े आए, रुआब दिखाओ। हाँ प्रधान। भाग चूतिया नहीं के। हट। दिमाग। बुलेटवा यार। रुको प्रधान, तोहार तो हम खबर लेबे। बस आज इन तनी भर दिक्कत में हन, तनी तबियत ठिका जे पतो है, तो काल तोहार हम देखी का। का हो लालटेन का, कहीं भंगरिया इतना का भड़का है यार, हम ऐसे अरे ढकेल के चला का गया। बताई यार, वो बहुत बढ़ गवा है, ये जानत हो? हाँ। आवा रहा बे, वो रुपया मांगे। हाँ, हाँ। कमीशन पर तो हैं ये। अच्छा, अच्छा। तो हर जगह ही उनके काम करावत हैं, घुसखोरिया करत हैं। हाँ, घुसखोरिया तो बहुत करत हैं, बहुत अब ये बहुत बढ़ गए हैं। बहुत ज्यादा बढ़ गवा है। अरे, मैं हथवा ना मिलाई से इतना करे घमंड होई गवा है। घमंड ना, रुक जाओ, कोनो जुगाड़ लगाओ यार कि एकर जौन है जांच लगवा दीन जाए। आओ, बैठा जाए, बातचीत करा जाए। आओ। कोनो दिमाग बताओ। अब दिमाग ये बताई ना कि चलो एकरे ऊपर कुछ यार कह दिया जाए। ए, हम सुने न कि तोहर कोनो रिश्तेदार तहसीलिया में है ना? हाँ, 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 तो चलो वहीं से मिला जाए काल। हाँ, उनके और इनके ससुरों के ऊपर जौन है, ये बहुत बढ़ गए है, और ऐसन जांच लगवावा जाए ना हाँ। कि ये दौरा दौरा आवे, ये मुहारा झांका हरदम सुबेरे संध्या। नहीं, नहीं, बहुत तब इनका औकात इनके हाथे में आई जाए। बहुत पैसा खात है सबसे यार, बहुत ज्यादा। अरे, लेकिन हमरे तोहरे गलती है भैया, आज मुड़े पे चढ़ाई लीन गए। अब देखो, ऐसे तुहा ढकेला था भाई, हम्मे आवा है। पब्लिक ना समझत है, पब्लिक बेवकूफ है, ये ना समझत है। हमरे तोरो वाल का ऐसे दे दिए थे एक 1000 रुपया, बस वही और गांड चाटे लागी थे हमरे। चलो ठीक है, कुछ नहीं, अब काल इनका खबर लिए है। चलो पहले तहसील से उनसे मिल लीन जाए, तब जांच लगवावा पब्लिक के जागरूक करो, लेकिन ये अबकी जीत जाई ना, तो हमारी छिया छापड़ के दी, एक आदमी ना रहा। अबकी वो जीते नहीं, देखो उनके जमानत ना जब्त हो जाए तो कहो। चलो तो बताइए, आज अब हमरो बहुत मूड सनक गवा। अरे यार, आजकल के प्रधान इतना घुसखोर होइ गए हैं कि हमें सबका चेकिंगे करत नाई छुट्टी मिलत है। तब प्रधान, हाँ। ये तो यार बहुत खास आदमी है। हाँ, तो खास है ना। तब ये समझ लो, इन्हें कहते हैं, हम तो हमार कॉलोनिया पास करवा देते हो। अब भैया, कॉलोनिया तो तहार अब्बे हम पास करवाई दी। अब तुम्हें पता है कि हम जो तो चार पांच घर के वोट दबाई देते हैं। अरे, वो तो तहार गर्ज रहा वोट दबावे का ना। अरे, बड़ा लतखुआ प्रधान हो। गर्ज का रहा? तो यहाँ के हाथ जोड़ा तो प्रधान, ये जब लड़ा तो, तो चुनाव में तो हम सबके गोड़े गिर पड़ी थे, लेकिन जीते के बाद में कहाँ गोड़े गिरे गए थे? वो जनता तो हमरे आए गोड़े गिरत है ना। हाँ, तोहरे जैसे देखो, 5 साल में एक चक्कर जनता प्रधान का चुनत है। हाँ। फिर जीते के बाद में प्रधान लोग 5 साल जनता का चुनत है। वही तोका का पता राजनीति के बारे में? और तहार कॉलोनिया, हाँ। 20,000 दो, अब्बे पास करवाई दी। अब अभी तुम्हें पैसा चाहिए, तू इतना गिरा आदमी हो। अरे, अभी मेहरारू को तू विधवा पेंशन बनवाओ, वहू से 2000 ले लियो तू। अरे, तो 2000 काहे ना ले ली? प्रधान इतना रुपया खर्च करके बने ना, वैसे 2 बीघा हमार बिकाए के बाद तो का निकारब ना पैसा बा? हाँ, तारो बात सही है। तब? बहुत नीच आदमी बन गया हो प्रधान। प्रधान ऐसे होते हैं, जब कमा रहा था तो लाड देखो भैया, बकवास ना करो ज्यादा, हमें टाइम वाइम ना, चलो निकलो ऐसे, चलो। ठीक है, देखा जाए। देख लियो का। उतरो भैया, हमें लागत है ये घर हुआ यार, लड़कवा बतावत रहा। ए भैया, भंगारी प्रधान का ये घर हुए हो? हाँ, ये हुआ, हाँ। हाँ? ये हुआ, ये हुआ। यही हुआ यार, बतावत है। चलो आओ, कितना अंदर बैठा है प्रधान यार। ओ भैया, भंगारी प्रधान के आप हो? ना भैया, ये। अच्छा, अच्छा, आप हो, हैं? हाँ भैया, वही हुए, का है बताओ? बताई थे, बताई थे। बैठो साहब। कहाँ से आए भैया? देखो, जैसा कोनो काम होए तो बताओ, नहीं हम जात रहे थोड़ा मौजा में घूमे टहरे। देखो प्रधान, अगताव ना ढेर, जौने काम से आए ना, अब्बे सब काम हम गिनाए दीत है। हाँ, तो बताओ ना। और जौन तू 4 साल मजा मारे हो है, अब सजा काटे वाला तहार दिन आइगा है। ई का मतलब, समझन ना? अब मतलब ई कि तोहरे खिलाफ वारंट आइगा है और आरटीआई दाखिल होइगा है। तहार जांच पड़ताल आज से चालू होइगा। ई के कई दिन हो साहब? के कई दिन? हाँ। अरे, अब्बे तुमका पता चल, परेशान ना हो। जौने साइकिलिया उठा के लावा गया रहा। अरे सार, हमहू के लागत हुए करी। देखो प्रधान, औकात में रहो, साले और पाले ही ना करो। अधिकारी है ना, अधिकारी से कौन में बात करा जाते हो, का समझो? अरे साहब, पहले एक बात सुनो। ठीक है? ई सब का करे, जांच पड़ताल में चला, जौन कहा जौन भेजवाई दी। देखो, बदतमीजी ना करो, नहीं तो अब तू काम लदवाई देबे यहीं से। ये काम करो साहब, वारंट इन्हें निकाल के दिखाओ। अरे साहब, वो कुल का दिखावत हो? ये सब आपसी मैटर हुए का, समझ लो। चलो कहूँ होटल में बैठ के। ओ भाई, फिर तू वही बात कहो। देखो, मैं चाय पानी कुछ नाहीं पिए के है। जौन हमार काम है भैया, ईमानदारी पूर्वक करीत है, काम हमार होइ जाए, हम ऑटोमेटिक चला जाए यहाँ से, ठीक है? थोड़े दुई चार जने अगर गांव के हुए तो बुलवाई दियो। अरे गांव के का करे बुलाइबो, कुल झूठे बताई दे हैं। जौन कुल पूछो, अरे हमसे पूछो ना। तुमसे का पूछी, जे खाए रहत हैं थोड़ी ना कबूलत हैं कि हम खाए हैं। अरे तो कहते दुई तीन मिला दिखाते हैं, पे आवत है, "ए भैया, आओ, तोरे कुछ बताओ, इधर आओ।" अरे ये जाहिल गवार है, इनसे का पूछत हो, मुंह भैया नमस्ते। के हो प्रधान? भैया नमस्ते। अरे यार, अधिकारी हुए, थोड़े इज्जत से बात करो। ठीक है भैया। नमस्ते। हाँ। देख सुन के थोड़े। साहब नमस्ते। ठीक है। नमस्ते, नमस्ते। और क्या हाल है? बढ़िया है साहब। आए कब का? अच्छा, लालटेन। ये गांव के लत्ता मनई हुए, इनसे सबसे का बात करत हो? फिर बदतमीजी कर रहा है तू। तनी होश में रहो। अरे जाओ, ये लड़का बच्चा के काम ना है, चलो निकलो यहाँ से। हाँ, अब पता चली, परेशान ना हो। वजन 4 साल काटे है जन तौन का ना, अब सब पता चली तो है। के हो? प्रधान। अधिकारी। लालटेन? कंप्लेनवा की नहीं? लालटेन? हाँ। तार नाम है? हाँ साहब, बताओ। कौन प्रधान हुए ये? भंगारी। भंगारी। अच्छा, तो बहुत घपला किया है साहब। अरे, ई साला जौन लेटरिन बाथरूम जौन और सब खाए हैं, भैंस आए रहा बांटे के यहाँ कि गरीब दुखिया में बांट दियो दूध वूध। हाँ, हाँ, साहब, सही कहा। अरे, चलो, दिखाई बगलिए तो कुल बांधे हैं। अबे, अबे, सब चेकिंग करवा लो। ए, ए, औकात मा, औकात मा। साहब, नहीं, अब्बे तुरंते 112 बुलाई। साहब, काई नहीं चाहे साहब, बहुत गत करे, कुल कुल करम करे प्रधान साहब। चुप रहो ना, लतिया के साहब, आप सामने अरे यार, बदतमीजी ना करो ना, पे दुई थोपी तुमका खींच के धरा। सही से बैठा रहो, जौन पूछी उतना भर जवाब दियो खाली। तो लत्तवन का करे बुलाया हो? देखो साहब, का बुलाया हन? तोरे मौजा कोई ना हुए, कह दो हमरे मौजा ना हुए। तो ये हमें वोटवे नहीं दीनी ना। अब्बे वोट से ना जाना तो नहीं दिहन है। सुनिए, हम बात कर रहे हैं, हम बात कर रहे हैं, बात कर रहे हैं, आप साइलेंट रहे। देखिए, वोट नहीं दिए हैं और दिए हैं, आप मौजा का प्रधान हैं तो रहेंगे, ठीक है? कोई वोट नहीं दिया, उसके भी प्रधान है, जो वोट दिया उसके भी प्रधान है। आपको काम करना पड़ेगा, ठीक है? और ये जो घूस खाए हो ना, आज तो हम चेकिंग करके तभी जाएंगे। अरे अब साहब, साहब, चलो, चलो दिखाई। हाँ, चलो दिखाओ। चुप, चुप, सारे, मार, ए, मार, मार, बचा ले। साहब, चलो, चलो, दिखाई दी। चलो दिखाओ। अरे साहब, बैठो, वहीं को ले जाओ, घाम बहुत। अरे छोड़ो यार। नहीं साहब, घाम बहुत है, हमार काम हुए है तो हम करब ना, कैसे काम चलिए, आगे जवाब दे। पसीना पोंछ लियो। चलो जी, दिखाई दी साहब, बहुत बहुत कांड करे। अरे साहब, सुनो हो। साहेब, हाँ। या देखा जाए। अरे कहाँ दिखावत है यार? ए प्रधान, आगे से हट जाओ। साइड हो, साइड हो। हम बात कर रहे हैं, हम बात कर रहे हैं, थोड़ा आप भी शालीनता बरते। नहीं साहेब, बहुत खून पी ली हमरे। साहब, कहाँ गए हो? इधर आओ। हाँ। थोड़ा तू गांव देहात से अभी बताओ कि भैंस मुर्रा ही कि भुर्री हुई? अरे वो गाभिन ही, मुर्रा भैंस नहीं ही। थोड़े साइलेंट रहो, लिखाई दियो मैं। भुर्री भैंस, एक भैंस। और दिखाओ। और आओ साहब, और दिखाई। ठीक, नोट कराओ, सब नोट कराओ। तू छोड़ दे पप्पा। आओ, आओ लालटेन इधर आओ। इनके मुँहे ना लागो तू, अपन काम। लालटेन इधर आओ। आप ऐसे हो जाओ, थोड़े चप्पर हो जाओ। हाँ, ये बताओ। हाँ साहब, देखो, ये सब ब्लॉक पे यहाँ आए रहा। हाँ, हाँ। हमरे सबका गरीबन का मिले खातिर, और सब लाए के घरे अपने बांध लीनी। को? ये भैंस तो हमें लागत है कि साहब, वो कुल ना लिखो, जोन करे खोए हमसे बात करो ना। तू काहे पीछे में यहाँ यार टिपी टिपी अरे लालटेन में तोका मार के मुंह तुमरे पे छल्ले देनी। क्या समझ रहे हो तुम? मतलब शालीनता से काम नहीं होगा? अरे तो हमारे मतलब कोनो आइल वाइल ना है। 112 बुलाएं, बुलाएं इसी वक्त। नहीं। साइड में खड़ा हो। हाँ, ये भैंस का क्या नाम है? मुर्रा। हाँ। मुर्रा। प्रधान? मुर्रा। और एक भुर्री भैंस। हाँ। और साहब देखा जाए, एक ठो यहाँ देखो पड़ी हुआ। ये तो पड़ी। अरे, ये तो कनिहा बच्चा दिहिस ना, एका काहे लिखत बाटे? थोड़ा इज्जत से, इज्जत से। अबे चश्मा गिर गया रहा हमार। तो कौन कहे अपने पैसा खरीदे वो? नाहीं तो तोरे पैसा खरीदे ना, तोरे का बेईमान तो साहब, जस दलाली है वैसे सबका समझत है। वही बात है, वही बात है। होश में रहो। इधर खड़ा हो, इधर खड़ा हो। साहब, वो का ना लिखो भाई, कन्या अरे कैसे ना लिखे यार, कल जो बच्चा देगा इतना बड़ा हो जाएगा एक दिन में। चलो इधर खड़ा हो। साहब, आओ चलो दिखाई, का लिख लीन जाए, तब चलो, आओ। ये बताओ साहब, नोट करे तो शालीनता से। साहब, ये बताओ, पड़िया हुआ, पड़वा? पड़िया, पड़िया। वो लिखवाई दो जो चोरा के लाए। पड़िया, ठीक है। और कुछ है ना? अरे साहब, और और जो लिखाए थे कि मतलब ये नरेगा वाला काम जेसीबी से तो दिखाई दे साहब, कल हमार साइकिलिया चोराए लाए प्रधान। अच्छा। हाँ, गैरा घूस मांगत रहे, नाहीं दिहन। हाँ, हाँ। हाँ, तो साइकिलिया उठवाए लाए। को? प्रधान, अरे, इतना गिर गयो है कि गरीब दुखिया का साइकिल तू धइ लेबो? अरे साहब, वो हम साइकिलिया खुदे का दिया रहन चलावे करती तो हमार काम लाग उठाए लान। बताओ साहब, हमरे साइकिलियो नाहीं रहा, जो हमें साइकिल दिहा रहे, झूठ बोलत है प्रधान। तुम यार बहुत दोगला इंसान लग रहे हो हमें। अब ये बात दिल्ली तक जाएगी सीधा, तुम्हारी जो प्रधानी है ना, निरस्त होके तभी रहेगा, ये समझ लो। अरे साहब, खेतवा में जेसीबी चलवावत है। ए? देखो साहब, अरे ना। अबे तू ही झापड़ खींच के लगाए तू का? जो काम पुलिस का है, वो काम हमें ना करना पड़े। इज्जत से खड़े रहो। चलो दिखाओ, लालटेन दिखाओ, आगे दिखाओ। अरे साहब रुको, कहाँ जात हो? हुआँ कुल हिये बातचीत कर लियो। अरे यार। भैया, आज प्रधान का औकात नहीं यार। सारे मान जा तू और अपना। अरे साहब, आवा जाए, आवा अरे जाए, आवा जाए। साहब, आवा जाए। थोड़ा आगे चलने दो हमें भैया। हाँ साहब, तू आओ। साहब, हाँ। या देखा जाए, ई आवारा हमरे गरीब मजदूरन खातिर मनरेगा। हाँ, हाँ, समझ रहे, ये समझ रहे। साहब देखो, जेसीबी लगवाए खुदवावत हैं। का रे प्रधनवा, कितना बड़ा दोगला इंसान इस तेरे। सार तो मार के मर जाबो भाई। होश में रहो, बहुत होई गए तोहार। तो सार कुल हमार पूरा दिखाई देबो तू। तू साइकिल ना चोरउते तो हमार खून ना खौलत। समझ लीजिए प्रधान, तुम्हारी जो काला चिट्ठा था ना, पूरा खुल गया है आज। साहब। हाँ, तो ये मनरेगा का आया था ना, ताल खुदवाने के लिए। और साहब, एक चीज देखो, जौन बंधवा बनवावे के रहा, हाँ, हाँ। ये प्रधानवा मछलियो बेच डारिस, देखो। अच्छा, अभी उसका चेकिंग भी हम करेंगे। साहब, मान लियो तू भगवान बन के चलाओ साहब, अरे, सबके लिए। भगवान वाली क्या बात भैया, हम तुम लोगों की सहायता के लिए ही तो नौकरी लिए हैं। कुल कुल करम, ठीक है? प्रधनवा साहब। लागत है हम ना बचब यार। लागत तो है, बझाए दे। यहाँ पर हम लिख लिए हैं, ठीक है? ताल खुदवाने के लिए आया था और ये जेसीबी लगाकर ये दोगला प्रधान जो है, हाँ, खुदवा रहा है, ठीक? और साहब, हाँ। ऐसन लिख्यो, ऐसन लिख्यो कि ये जिंदगी में प्रधानी लायक न रह जाए। अरे, परेशान ना हो लालटेन, इनके प्रधानी निरस्त हो जाई। जैसे हमारे रुपटवा गवा ना, तुरंत ये गए कंडक भाव। इतना आग मूते हैं साहब, ये काम करवाओ, थोड़ा उ टाली भी दिखाई दो हमें। हाँ। प्रमाण एकदम पक्का सबूत के साथ। अरे, वो का कुल काव जात है यार, सुनो पहले हमारी बात यार। का सुने? यहाँ बताई साहब, 2-4-10 लाख जौन लेखो ले लो, बात ही खत्म करो। अरे यार, हमें घूसखोर समझे हो तुम? ईमानदार आदमी हैं हम, बेईमानी का एक पैसा भी नहीं खाते हैं। अच्छा चलो ठीक है, 15 लाख ले लो। कुछ नहीं यार, कुछ नहीं। चलो लालटेन दिखाओ। अपने नाहीं समझे हैं घूसखोर। दिखाओ। अरे पर लालटेन वो पर तुका मार मुंह तो ए, प्रधान। अबही इज्जत तोहार करीत है। औकात में रहो, औकात में। इनका सार का बिना मरवाए छोड़ब ना हम, अब चाहे जौन हो जाए। अब्बे तू साहब, चलो, चलो, हम आपका दिखाई। आओ, दिखाओ। अब्बे हमें लागत है कि 100 नंबर छोड़, 112 बुलवा। साहेब। हाँ। देखा गए? अरे देखे भैया लालटेन, तुम जितना प्रस्ताव में लिखवाए थे, आपका एक एक पॉइंट सब सही है। साला साहेब। माटी टाली पे लदवा कर ब्लैकमेल करवा रहा है। साहेब, देखा जाए। इतना हरामी प्रधान है दोगला, आज हम पहला केस देख रहे हैं ऐसा। अरे साहेब, का बताई हमरे सब इसके इतना हरामी प्रधान मैंने नहीं देखा। और साहेब, देखबो न करबो। हाँ, तो ठीक है। बहुत सरियारी खनन लालटेन। साहेब, ये स्कूली जमीन हुए, गन्ना बोवाया है साहेब। वो अब हम काला चिट्ठा सब बना लिए हैं। पोल पोल खोल दे सारे, हमार घरो चल नीलाम करवाई दे। प्रधान, औकात में। तो घरे चलो, अब हमार नीलाम कर दो, जौन बचा है। थोड़ा साइलेंट रहो। साहेब, एक ठो अधिकारी से देखो कौन में बात करत हैं। अब वही तो हम बता रहे हैं, जिनका इनका जो काला चिट्ठा है, सब बना के हम प्रस्ताव आगे भेज देंगे। साहेब, ऐसन लिखियो कि इनके जौन पाँच तल्ला वाला नौका घर है, देखबे नहीं। जेसीबी चलेगा, जेसीबी चलेगा, आप परेशान ना हो। ये जो हम भेजेंगे, दिल्ली जाएगा, दिल्ली से जांच आएगी, और जांच आने की क्या आवश्यकता है, तुरंत इसका जो है प्रधानी निलंब होगा और ये जेल जाएगा साला। हाँ साहेब, बस खूब जनता बर्बाद होइ गइन भैया एकदम यार, का बताई।